मेरे दादा, रुका रहे, लगाई थे फोन और बताए दी थे, ये जौन बड़का ऊ बना घूमत हैं। हम तो सोची थे कि चलो हमार ससुरार होए, हमार ससुरार होए, का बोली, लेकिन ये सही से नाई मानत हैं। पहिले अपने बप्पा के लगे फोन करके बताए देई कि हम गेना ससुरार, अब ई हाल किहिन है ये लोग, हैं। हेलो, पाए लगी बप्पा। अरे ठीक है बप्पा, ई बताओ तू हम्मे कहि के तो हम्मे अपने ससुरार भेज दिहो कि भैया चला जाओ, चला जाओ, तोहार शादी ब्याह होइगा, अब लाओ पठोए वाला तू ही काम करो। और हुआँ हम अपने ससुरार मा गए नी और हमरे ससुरार के दुनिया भर बवाल कइ लिहिन सभे। का भा? हम गएन अपने ससुरार और हम कहेन बप्पा कि पठाई दियो आज मलकिन का अपने। हमार बप्पा कहिन कि घरे बहुत काम है और हम कहेन कि आज इन लई जाबे। तब जानत हो का कहत हैं, हमरे ससुरिया के सभे कहे लगे, कहिन कि तू जब आवत हो रिश्तेदार तब तू तपतपाने रहत हो, तोहरे ओकरे, तोहरे ताले कोई पठाई दे। तो हम कहेन मने शादी ब्याह कइ दिहो भैया, तब हमरे हियाँ ना पठइबो तो कहूँ अलगे पठाई देबो। बस अतने जैसे कहेन बप्पा, बस तैसे तुहें बताई थे कि हम्मे ई खटिया फट से खड़ियाए दिन, हम बैठा रहेन और भड़ाक से हम गिर परेन बप्पा, खींच दिहिन पकड़ के, हैं? हमरे ससुररिया के बप्पा। अभी बताओ, तू कहे रहा कि लेके चला आयो आज, तो हम कहेन कि आज इन भेज दियो, तब कहेन कि ई आने पठोए में है, एक दो दिन के टाइम होते कि ऐसे तुरंते हम तू आयो, बस तू कहबो, बस हमार बिटिया परी है, हम भेज देबे तुरंते, हैं? एहे, रहा नहीं जाता। नाही बप्पा, तो गारी करौझा होई गवा है का बताए दी थे, और हमें भगाई दी ससुरार से, कहेन कि जाओ और तू अपने बाप महतारी के यहाँ भेज दियो, तू आने हमरे मुहारे खबरदार आयो ना, तीसरे कहीं हमरे कहे लगे, सभे ससुररिया कहे लगे, तू तीसरे दिन आइ के हियाँ दतत हो, तू अपने बप्पा का नाई भेज पाओ, तो तू का करे वहीं आयो है, आने पठोए। अब तू भेजे रहा बप्पा, तब तो हम अपने ससुरार गेन ना। नाही बप्पा, तो हम तोहरे लिए, सुनो, तोहरे कहे से हम गएन ससुरार अपने, और तोहरे लगे यह लिए हम फोन करके बताए दीत है कि अब हम जाइत है दोबारा अपने ससुरार। अब चाहे मार होई, पीट होई, चाहे एक दुइ जन का हम गिराए देबे, अब ओकरे बाद में फिर जाए के हम चाहे बलरामपुर और चाहे गोंडा थाने में हो जाब हाजिर, लेकिन हम काँड़ब कस के बप्पा का बताए दीत है, जतने में गरियाइन ही और हमें भगाइन ही, बड़ा बेइज्जती भा, गाँव भर इकट्ठा रहे पूरा हमरे ससुरार के। नहीं, ई बताओ बप्पा कि मने हमार शादी ब्याह भवा, अब हम चला गेन तोहरे कहे से नहीं कि चलो तू कहो कि भैया हमें परेशानी पर थे लावे पठे, तू अपना मोटरसाइकिल ले लो चला जाओ भर से। हम तो गएन और हम कहेन कि पठाई दियो, हमरे घरे काम है। अब कहे लगे कि तू आजिन आए हो, आजिन कहा तो कि लई जाबे। हाँ, और गाली गलौज हमें दीन बप्पा, और तुम्हें बताए थे कि हमें खटिया पे यहाँ बैठा रहन, खट दे खटिया खड़ियाए दीन और गिराए दीन, हमें ढकेल दीन। हाँ, चोटाई गेन है कुल करिहाई हो रहे, मैं ऐसी कुल निछुअल गवा है, कुल जांघी वांघी में यहाँ। हाँ, अरे तुहका बताई थे बप्पा, अगर हम गन्ने के बिच्चे कहीं भाग ना लीत, तो हो सकत रहा कि लपटियाए दुइ चार मिला रहे, हमें हमरे ससुरिया के मरबो करते। अरे बप्पा, हम और कुछू नाई कहेन हा, इहे तू कहे रहा कि आज ले आयो मलकिन का अपने, बस हम कहेन भेज दियो। हाँ, अरे बप्पा, ओके बात नाई है, हम काहे कोई गरियबे लड़बे हो? नाही बप्पा, तो अब हम तुहका बताई थे कि हम जाइते दोबारा। हाँ, और दुइ चार दिन का यार दोस्त का लिहा जाइते, और लिहा जाइते दुइ चार ठो डंडा सोटा, हाँ, तेल लगावा, और तुम्हें बताई थे या तो हम्मे वही मरिहें सभे गिराई के, और या तो आज हम उनका सबका मारब। हाँ, और मार के वहीं बलरामपुर थाना में, चाहे उतरौला थाना में, और चाहे गोंडा थाना में हाजिर हो जाबे। हाँ, अरे तू छोड़ायो चाहे ना छोड़ायो, हाँ, तो हम ही अकेले झगड़ा बवाल करी थे आखिर। तो तू ई नहीं, ई बताओ बप्पा कि मने तब हम ओका हुआँ छोड़ दी, परी रहे, ओका लावे ना जाई। तू ही तो कहत रहो कि ले आओ भैया, अपने घरे काम है, अब यार गोहूँ वोहूँ सब काटे पीटे लायक है, अब एका तमाम खेती पाती काम आवत है, जाओ ले आओ, हैं? तो हमहू चला गेन लावे। नाही तो एका जान लो बप्पा, वह हमरे ऊपर हाथ उठाइन हमरे ससुरार के ना, तो ठीक नाई कीन अपने लिए, अपने लिए वह आग बोझ दीन अपने रस्ता में बप्पा, और हम जाई थे उनका काँड़ब कस के। हाँ, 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 मना होए तो नाई, अब हम जाइत है। हाँ, हमहू यही लागे तपतपान हन कि तो जय होई कि तो विजय होई। आज कि तो वही हमें कान के मार डरिहें कि तो आज हम उनका मार डारब। एका जान लो, मारब उनके देहिया पूरा कबड्डी खेल जाब, एका जान लिहो। अरे मारिन बप्पा, तुहें बताई थे हमें घिराए घिराए, वही कन्नम दौड़ाए दौड़ाए, मारिन हमार कपड़ा उपड़ा फाड़ डारिन हो। ससुररिया के हमरे। और का, हमरो कोनो इज्जत है कि नाई? पूरा गाँव ससुरार हमार तमाशा देख रहा कि हो लियो फलनवा केस मारत हो का दौड़ाए दौड़ाए के हो, कोनो हमरो इज्जत है कि नाई है? हाँ, नाई तो हम नाई जानित है, हम जाइत है, हाँ, जाइत है। आज हमहूँ अपने ससुरार वालन का गिराए गिराए मारब बप्पा, हाँ, एका जान लो, हाँ। ठीक है, रखित है। आज चाहे जवन होए, चाहे जय होए, चाहे विजय होए, हम काट दिया उनका जरूर, एका बताए दी।